कल्लुआ, अरे कल्लुआ। का कल्लू बेटवा, तू काहे छपरो बैठ के सियरवन खान हुआत हा? का बा कल्लू बेटवा, काहे तू इतना जोरे जोरे रोवत हा? कुछ बतउबा? चिर्री अस घाम खुला बाय, ये घामे में तू छपरा बैठ के बुलुर बुलुर रोवत हा और पूछत कुछ बतौतो ना हा। का भा बा कल्लू बेटवा, पेट पिरात बाय कि पैंटे में पेशाब कइ देहे हा, काहे रोवत हा? हमें कुछु ना भा बा अम्मा, हम यही पर से कूद के मर जाबे। अब हमें कुछु सूझत नाहीं ना। अरे कल्लू भैया, ई सब तू कवन अनाप शनाप बकत हा? आवा नीचे उतर आवा, बहुत जोर घाम होत बाय। हम नीचे न उतरब अम्मा, हम यही पर से कूद के मरबे। अरे मोरी माई रे, ई हमरे बेटवा का होई गवा? कहूँ एका गड़हिया वाली भतार काटी चुरैलिया तो ना पकड़ लीस? काहे बार बार मरे मरे कहत बाय? का भा बड़की जिज्जी, हमार कलुआ बेटौना एवरिया कहूँ रोत रहा? हम अगनम खटिया बिछाए सोत रहेन, ओके वजिया सुनेन, बस दौड़ते आवत है। का भा कल्लू बेटवा, इतना घामे में काहे तू छपरो प चढ़ के रोवत हा? दखिनहा बहिनी, यह बतिया कब्बे से हमहू एसे पूछत हई, लेकिन कुछ बतावत नाहीं ना, केवल भा भा रोए जात बा बस। काहे इतना जोरे जोरे रोवत हा कल्लू बेटवा? का भा, कुछ बतउबा? तो तोहे मारिस कि कुछ तोर हेराई गा बाय? हमार कुछ न हेरान बाय, ना हमें केउ मारे बाय, ना हमें कुछ भा बाय। हम यही पर से अब कूद के मर जाबे बस। हम आपन जवानी देश के नाव कर देबे। अरे मोरे कल्लू भैया, हमरे रहते हुए इतना उठाया तू कदमवा मोरे रमावा, नहीं तो तूसे पहले दे देब हम परनवा। नीचे उतर आवा मोरे कल्लू भैया। का भा कल्लू भैया, का भा? काहे रोवत हा इतनी देर से? अब तो कुछ बताई दिया। काहे न रोई बड़की अम्मा, हमार जवानी बर्बाद होई गए, अब हम कुछ न कह पाउब। हाँ? जवानी बर्बाद होई गए? और का बड़की अम्मा, हमरे जैसे जितना गबरू जवान लौंडा है देश के अंदर, सबके जवानी बर्बाद होई गए। अब वो आर्मी में परमानेंट ना होई पइहें। सरकार एक नया कानून ले आए बा, अग्निपथ। अब लौंडन का आर्मी भर्ती करेंगे और 4 साल रखिए, एकरे बाद घरे भेज दिए और उनका पेंशनो न दिए। अब बतावा, हमरे जैसे गबरू जवान लौंडा 4 साल नौकरी के बाद का करिए? उनके बियाह गवन ना होए, हमरे तो कुंवारे रह जाबे। हम मर जाबे बड़की अम्मा, मर जाबे, हम जिंदा ना रहबे। अरे कल्लू भैया, तू मरे के नाव न लिया, तू ही तो हमरे तीनों जने कुल के चिराग हा। तू मर जाबा तो हमरे सब का करबा? बड़की अम्मा, हम मर जाबे, हम मर जाबे बड़की अम्मा, हम जिंदा ना रहबे। हमरे जिंदगी के सगरो मकसद खतम होइ गबे। अगर सरकार कानून वापस ना ले बड़की अम्मा, तो हम मर जाबे। अरे तो सरकार काहे कानून वापस ना ले कल्लू भैया? ओके इतनी हिम्मत कि मोटका से पंगा ले लिए? हम चलते ही सरकार के खिलाफ आंदोलन खड़ा कर दिया भाई। ई कानून गलत बा, गलत बा ई कानून। और का बड़की जीजी, ई कानून गलत बा, सरासर गलत बा, एक तरफा गलत बा। चला गांव भरे बटोर के लेके अयोध्या और रोडे बैठ के ये कानून के खिलाफ प्रदर्शन शुरू कर दी। हमरे बेटा जिंदगी के सवाल बा। चला दखिनहा बहिनी, हम तोरे साथे हई। चला चली अयोध्या धाम, कइ दी सरकार के चक्का जाम। सरकार कइ ली कानून वापस, नहीं सरकार के पेटे में परे लागे पेचिस। लौंडन से पंगा लिए परिए भारी और सरकार का माने परे अब की हारी। जिंदाबाद, जिंदाबाद, कल्लू भैया जिंदाबाद। निपोरी कानून वापिस करो। वापिस करो, वापिस करो। निपोरी कानून वापिस करो। वापिस करो, वापिस करो। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। भर्ती दो नहीं सुरती दो। भर्ती दो नहीं सुरती दो। सुरती खाओ, फुर्ती लाओ, बीमारी को दूर भगाओ। सुरती खाओ, फुर्ती लाओ, बीमारी को दूर भगाओ। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो भाई, पूरी करो। का बूढ़ा माई, का भा, तू कब्बे से अरर मचाए अहा? एतना बढ़िया पंखा चलाए के कुर्सी पे दूनो गोड़ धइ के बैठा रहेन है, लीड लगाए के मेहरारू से बतियात रहेन है, हाल चाल लेत रहेन है, तू सब काम भिरभिंड कइ दिहू, एतना जोर जोर चिल्लाती अहा। भगवती के लूटू, तोर मोछ पकड़ के हम झलुआ झूली, खुरपा लइके तोर कुल बरौनी छोल दी। हमरे सब हियाँ निपोरी अग्निपथ कानून के खिलाफ आंदोलन करे आई, तो तू कहता का हमरे सब चिल्लात हई? तोहे कुछ सूझत नाई ना? हमका सब सूझत बा बूढ़ा माई, ढेर हमसे बेदुर काढ़ के बतिया ना, तुहे ना जान पड़त बा कि हम पुलिस वाला होई। धत तोरी दहिजरे क, हम धई दी ढोंड़ा प लात, काचे से पीछे कहीं कांच निकल जाए। ये हमरे सबका पुलिस के गुड़की देखावता है। हमें तू ना जानता का, हमरे सब जनता होई? हमरे सब अगर लपटियाए जाब ना दरोगा साहब, तो तोरे देहिया के रोआ रोआ बीन लियब और तोर टोपिया ले जा तोरे खूंटी में टांग दियब है। या तो चुपचाप यहाँ चला जा, अपने सरकार का जाके बुला के लेके आवा। निपोरी कानून वापिस करो। वापिस करो, वापिस करो। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो भाई, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। तोहरे सब यस न मनबा, हमें लागत बा तोहरे सबके ऊपर साँड़ दौड़वावे के परे। हमें तोहरे सब जानत ना अहा कि हम इंस्पेक्टर तिलकधारी सिंह टकलू होई। अरे जाके टकलू पकलू, तोरे जैसे टकलू का हम फुस से कइके उड़ाए दी थी। हमें तू ना जनता कि हम ललका होई, हमसे जे लपटियात है ना, ओके दहिया हम लाल कइ दी थी। हेलो, हेलो, हेलो। सभी प्रदर्शनकारियों को सूचित किया जाता है, किया जाती है कि हनुमानगढ़ी के पास में मेवा का लड्डू बट रहा है। पहले जाके वो लड्डू खा के पानी पी लें, इसके बाद आंदोलन को शुरू करें। ये सरकार की तरफ से व्यवस्था कराई गई है। आपन लड्डू तो अपने ढिरम डालिए बुढ़ऊ, हमें तोरे सबके लड्डू ना खाए के बाय, हमें नौकरी लिए के बाय। नौकरी दो ना छोकरी दो। नौकरी दो ना छोकरी दो। बेटवा का हमरे बियाह करा दो। बेटवा का हमरे बियाह करा दो। हे बूढ़ा हे, हमार तोहार जोड़ी बहुत मैच करती बाय। एसे ज्यादा तू अत्ती ना करा, नहीं सोटवा देखती हा, ये सोटवा अब तो ढोंड़वा में दताई दियब। हमें जनतिउ नाय, हम बहुत चपराहा हवलदार हई। तू बहुत चपराहा हवलदार हा, त हम बहुत चपराही बुढ़िया हई। तोरे जैसे न जानी कितने हवलदार के हम पुई पुई कराई दे हई। अरे मोरी माई रे, मर्यान। भगवती के लोटू, दाब दियब तोहार नट्टी, पुई पुई करत यहीं मर जाबा। हमसे ज्यादा चपराही पूरी पृथ्वी पे केउ ना आए ना। अरे माई रे, ई दहिजरा दरोगवा त हमार गलुक्कवा नोचत बाय। भगवती के लोटू, हमरे रहते हुए हमरे देवरानी प हाथ उठउबा? हमें जानत ना या तोरे सब के हम मोटका होई। हमसे जे लिया त पंगा, ओका कइ दी थी हम नंगा, काहे हम खुद ही एक अंगा।